एक तो इतना गरमत बा, एक जने का जानी कैसे भीतरा बेडा पड़ा है, इनके गर्मी न लागत का हो हे? सुनत है? का होत है, कपार खात है? कपार का, भीतरा घुसा है, तोहरे गरमत नाई बे? का करी? का करी? बस उबे कहबा का करी? तोहर बाप एसी देवे नाई भे। लाइट का पता ही होता ना, अब एसी लगाई। अगर एसी दे होते तो जनरेटर लिया ले। जब जनरेटर लिया लेता तो एसी लिया लेता। एसी ससुरारी के होई चाही, समझ आए? सही कहा, कुल तू ससुररिये वाले तोहे देई। काहे ते कचर कचर करते हैं मुड़ो, हमका एक चीज ही बताओ, बड़े नींद लगब हमरे। हाँ, गर्मी में कानी कैसे तोहरे नींद, कुल छोड़ा। का छोड़ी रे? बात छोड़ा, और का छोड़बा? हाँ, तो बताओ। हम का कहत ही? हाँ, बोलो। माई हमरे आज कई दिन से फोन करत हईन, बोलावत हईन। सोचत है जाई दो चार दिन नैहरे घूमे आई। माई तोर फोन कइ दी? हाँ, कहत हईन बिटिया बहुत गर्मी बा और कुछ कामो बा। अबे 15 दिन पहले गई रही। तो 15 दिन पहले गए रहे तो का बा, नैहरे जाते जना कहूँ घूमे जाते यार दोस्त के संगे। कुल छोड़ा यार, बात सुने। अब माई के यहाँ जाते रहे, सोचत रहे कटहरवा एक आध दू ठे तोड़ के दे देते, लेहे जाए त अचारो बनाई, माई सब्जी। पहले एक चीज ही सुन। का? एक तो कहत है माई खिया जा। हाँ। ओकरे बिना चल रेडी है, तैयार है। ले आई, चला चल भाई। ठीक, चली। लेकिन अगर कटहर तोड़बे न, तो माई तुहू के मारे, आ हमका तो मरबई के। का चाहत? अरे का कर, इतना कटहरो फरब का करबे? अरे तो फरा भले बाबू, माई रखाए बा अपन। माई रखाए, तोहार माई तो और उनको परोस के देत है। रान परोस के बांट देई, जे कामे ना आवत, हमरे माई के ना दे सकत है, का दू तोड़ तोहिन दे देता है। बिटिया के धन खाई है यो। कैसे बिटिया के धन खाई है? ये जाए तो बिटिया के धन ते खाई है यो, खाई चाही। पागल वागल है का? पागल है हम, कितना ही पागल है। हम इहे पतो, अच्छा हाँ सही के। हाँ सही के। दिमागवा तोर चरे चला जात का? नाही, हमार माई हमें बोलाए हैं, तो हमार दिमागवा आउट ऑफ कंट्रोल। तोर सहेली सब बतावत हैं, ते बचपन भैंसिन चरावत रहे। दिमागवा है ये तोरे। इन्हन कुकुरियन का बोली थे ना, का करे को उन्हन से बतिया था तू? बतिया इन्हें उन्हन फोन कर दे, जीजा, जीजा कह के। तो चुप रही के लागत है। बताओ हमका। का? तई नैहरे में भागी गए रहे, सुने तोर सहेली बतावत रही हमका। ई के आग लगाई दे? के तोहसे कहत रहा है? अरे चमेलिया, जैसे ओकर नाम बना रे, बड़ी सुंदर है ये बा। ए, सुंदर बा। तब उहिस कैले हो, त केथा बिना हमें उठाई लिया है तू? तई छोड़, उसे कई ले तुरंत ही हम। बताए दे तो छोड़, डंडवा कहाँ? बताए तो छोड़ दे ही हम। बड़ा आयो, छोड़ देते तो मोसे कई ले। ई बतिया सही है ना? भागी रहे ना? ये कुकुरिया हर पल के खबर देती ना, पहुंचब ना, तो पहले कुछ बई करब, हरामजादो, चमेला। आवत रही, भाग ना पाए तो कल ही को करे, कई टांग तोड़ दे पुलिस। का कह दी है? तोका नाहीं मालूम है? तबे तोर माई हमसे मंदिर में बियाह कर दे जल्दी से। अच्छा, चुपिन रहा। हमरो माई इधर जल्दी आन रही। हे भैया, ये ओकर टांग दोनों टूट गया बा। चला, कम से कम माई हमें बोलावत नहीं बाने, ओके देखे के मिल जाए बेचारा, कैसे कैसे जियत होए। ओके देखे जात हूँ का लंगड़वा के? पागल है का? और जो तू हमरे बारे में इतना पोल पट्टी पाए है, हाँ। ये कुल झूठ है। और तू अपने बारे में बतावा, जब तू मटकना के संगे भगा रहा है, हाँ। जब पकड़ान रहा जल्दीबाजी में, तार माई बिया पकड़ा के हमरे संगे फंसाई दीनी है। हाँ, उ तो जौन है कि गलती रही होई, ये लड़किया है। हाँ, तो सबसे गलती होत, हमहू लड़किया रहे। लड़की है वो, तोहार गलती ना मानी जाए छिपे, और हमार चाहे 10 बिया करब, कौनो दिक्कत ना है। अच्छा, लड़किया है तो बदरे पे चढ़ के मुतबा का? वही होबे करे। हाँ, वही होबे करे, चुपिन रहा। अच्छा, जा जल्दी तैयार हो, तो कल आई चली, अब माई के पता ना चल पावे। अच्छा, कटहरवा तोड़ दे का दू ठी। कटहरवा के नाम लेबे त भाई हमहू के मारे माई, तुहू के मारे। इतना पिटना पिटना मारे। आखिर अपने नैहर भेजवावत ना, हमरे नैहर भेजवा में का होता? अरे तू अपने नैहरे भेजी ही। अच्छा, हे जो बड़का वाला बा ना? भाई खात ना, तोहर महतारी खाए, तो बिटिया के धन ना खाई चाही, पागल। उ तो पागल। अच्छा छोड़ा, माई न खाई, भौजाई बा, भाई बा, बहिन बा। अगर बन ये मान ला, तोरे महतारी जीभ लब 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 करे लायक, तब का होए? तू तोहसे खाली बात करवाए दे, बस तू बात में बात बढ़ाया जाबा। हाँ। इन्हें कहबे का छटका दे, बोरा में भर ले। बोरा में भर ले, तो बोरा में हमहू भर भेजी तो नैहरे। तोहसे बातें करब। अच्छा, बेकार। जल्दी तैयार हो। हाँ, तैयार होत ही, चल। हाँ, का तैयार होई, रानी के पहिने है, तैयार होई है भाई में। अरे, तो मेकअप न करबे, लंगड़वा देखे न का तो का? पागल है का, फालतू जिन बोला कर तू, लंगड़ो लंगड़ो बदनाम करता है। जा जल्दी तैयार हो, हमहू चली पैंट पहिर लेई, एकरे बाद जाए के बाद ससुरारी देखी जूतो कैसन बा, धोए बा कि ना जूता हमारी। कि नैहर में तू रहलू टिटिहरी, आ ससुरवा में गोटैलू ए जान, लागे सैये के बेलल। करे? का माई? ई कहाँ जो ना जूता मोजा सरियावत है, कहूँ जाबे का? ए माई, तैयारी बा? तनी जुतवा साफ कइ दे। आ? माई जूता साफ कइ दी नदीगाड़ू? अरे माई, जूता साफ कइ दे, जाते ही ससुरारी, तोर इज्जत बने। भगवती गाड़ू नाही तउ निबहुरू। माई जने तोहार जूता साफ कइ दे, आज तक तू माई जने धोती जो नाही नलका पड़ी रहत कहो पछार्या, हाँ? अबे बुढ़ाई गई है तू। तो नदीगाड़ू तू अबे बुढ़ाई गया है, ना पोछ पा सकते? माई। कहाँ जात पहले ही बतावा। ससुरारी तो कह दे, बताई तू का? अरे मोरे रमऊ हो, कैसे ससुरारी जाते, माई से को बात पूछे इजाजत लेहे है? माई, ससुरारी जात की तोसे इजाजत लेई? नहीं, त ऐसे करे होते ना, बियाहो कइले होते, का करे माई से इजाजत ले लिया, का करे माई से तेल काजर सेंदूर करवावे लागे हा? हम सुने रहे कि माई सिर्फ जब बियाह होता तब लड़के के भेजत ही नहीं इजाजत देके, अब बाकी जौन है कि इजाजत ना ली जात। बरवा ना, वैसे उचार के मुंडा का नाम नदीगाड़ू। माई जिन उचारे, बहुत पिरात, बहुत पिराए। जाबा उन्हन खिया, भिखमंगोन खिया, का बा उन्हन के घरे? अरे माई, जाई लेकिन तू करे का जाता, ये मैं बतावा। ओकर इच्छा बा। केकर? मेहररुआ के हमरे। ओ, माई जही नहीं है रे, तनी उनका बलावा तो। आज उनका हम मस्त से मली देई, जो ना तेल साबुन लगाई के। बोलावा, कहाँ है? ना जाए देती है माई। कहाँ नैहरे तैयार भई हो? हाँ? अम्मा। ले लुगरी चल बुजरी, जब देखा तब, हाँ? नैहरे तैयार रहबू। यहाँ बूढ़ा जो है मरत यहाँ है, बुढ़ाई दाम का एक रोटी पानी के दे, अबे खांचा भे बर्तन रखा बा, झाड़ू पोछा कुल पड़ा बाटे, के कुल करे? ए माई, एका साफ कर जी तो। मुरी काटू। भाई, का है? तोहे कब्बे के बोल के तैयार हो, हम बैग उग के बाहरे धइ दे है। या देखा, पहिना तई माई जाई ना दे। नैहरे ना जाई का है एकरे? ना जाई माई। नहीं। अब ना जाई। अगर आँख दिखाई दे। ना जाई। डेराई जाओ करा। ए माई। हाँ। ई और कहत कि कटहल ले जा। कहो, अरे मोरे माई, एकर जो ना तो छिनिया के नजर कटहरे तक पहुंच गई रे। कहाँ रे? दू, हैं? हाँ। हाथ हटाओ, हाथ हटाओ, हाथ हटाओ। कटहर ले जाबू? हाँ? तोर बाबू यहीं का? ए माई। तोर माई? मारना। अब तई जो नहीं माई के ऊपर चढ़ के बोलबे, मेहरारू के प्रति, एकरे डाइनियत चलते माई के ऊपर चिल्लाता है। हाँ, रुक जा, जाती है माई ना, मिट्टी तेल छिड़क के मर जाए। जा। नहीं माई, नहीं। नहीं तू रुका। नहीं माई। नहीं तू, हाँ, मेहरारू के चलते जो नहीं माई डटबे, बोलबे। कहाँ बोले तो का? नहीं रे, एका मार बेटवा, मार नहीं, आज मिट्टी तेल छिड़क के मर जा। हाँ। ला, मार दे। अब भाई सुकून मिला। जुड़ाई गई। हाँ, जुड़ाई गई। अब जा बेटवा, तू जा, जा, एका नैहरे के लिया जाए। कहतुत खान के तोप दे तू। तोहका तो हम गड़वाई दे माई। कहतुत खान के तोप दे तू, तोहर जीव जुड़ाई तोहका तो हम गड़वाई दे माई। गड़वाई दे। जिंदा गड़वाई दे। जिंदा गड़वा दे, पहले बुता तोहे खाब हम। हमार बेटवा ना, जैसे जैसे कहा वैसे वैसे हमारी सारप नाचे। चल बर्तन माज, चल, चल। हम ना माजब, जा माज। ए, माज बर्तन। हम ना जाब। माज। बर्तन ना माजबे? माजबे ना? चल माज, माज, बैठ, बैठ। बैठ, बैठ। बैठ ना, जूता जड़ दे। नैहरे तब अगर चली गए ना, तो यहाँ भी ना लौट के। अरे जा रे, माज। हम ना माजब। सबेरे, सबेरे 50 नहीं है, बर्तन धोआवे। रुक जा 1 मिनट, ना माज ना। बैठ जल्दी, बैठ। ये तो बस नैहरे आई पाए ना, तब आई। दादा, मुंह से मुंह फोड़ दे जूता मार के। फोड़ा तो जितना फोड़े, आज हम माई ना, खाली ऐशो आराम चाही का तो है? हाँ, बेटवा जो हमारा ये एसी लगवा दी घरे में, तोहर बाप के टूटा पंखा तक ना दे बा। कब बोले तोरे बेटउआ से हम? ओ खुद कहे से हमार बेटवा आइके। ओ का बोली? ओ खुदे बोलत रहन लगाओ बिना, हम थोड़ी ना बोले। ओ लगाओ बिना, माई बिना आज तक एसी लगवाए नाहीं। और जो नहीं बड़की अइया बरे एसी लगवाई देही। माई मुंह हो जाए एसी। तोहर बड़ा मुंह बना एसी वाला। जल्दी से बर्तन माज के आओ घरे में, हमें एक कप चाय बना लियाओ। माई बड़की। ये सास हैं कि डाइन भाई हैं, जब देखा जूता चप्पल लेके उठी रहा दिन मारे बिना। एकदम बस जाए पाई तब बताई, तो चली जाबे ना तब कहीं आए आवा पतोहू, फुसला फुसला खूब हमें बोलाए ले, जब यहाँ आ जात लगी हमें वो अदर करे। रिस लागे ना, कोनो दिन जुलाब को गोली मिला के दे दे, वहीं पड़ी रही, हगत रही, तब बाथरूम में बैठी रही तो चिल्लाबे न करी। एक जना निबौरू सुनबई नहीं करते, उन्हें बोलत है तो बिना माई के आदेश के खसकई वाला नहीं है। दुनिया के मनसेधू देखत है, बिना कुछ बोले जो है फरमाइश पूरा कर देते हैं, कहूँ खाए के सामान है, कहूँ का है, हर एक चीज मन चाह ख्वाहिश पूरा करत है। वन, एक। ये माई कौन गिनती गिनत है? तोसे मतलब? एक दा इंग्लिश, एक दा हिंदी। बैठ, ससुरारी जाबे? नहीं माई, ना जाब। टू, दुई। ए माई, कौन गिनती गिनत है? थ्री, तीन। ए, या, या, या। 4, हियाँ 4, 5, 5। नैहर जाबू? नहीं, नहीं। जाबू नैहर? नहीं। अरे, नैहर जाबू? अरे माई, ओका जिन मार। ओका जिन मार। तोरे प्यार आवता है? नहीं, नहीं, नहीं। नैहरे जाबे? नहीं। न जाबे ना? नहीं, नहीं। तब ठीक बा, तब जा, मैं चाय बना के लियाओ गिलास। जा। भेज, जल्दी भेज। जा, जा। चल, चल किचन में चाय बनाओ। चल। तई, जा, जा भैंसे कोयर डाल दे। कोयर डाल। कोयर डाल दे, कहा तई। जात है। हती काड़ू।